एका सब बटोर ले, वो बटोर लावा, वो बाटे, थोर के। मनई कहत कि आपन समय से काम, अरे तेरी पगले की, हमरे ऊपर कहाँ बहावत हा? उ ध्यान ना भवा हा। आँख नान तोहरे? ये या तोहका गाजी थाने से नहीं गाजी थान। अनर लहसुन। आह, सुखे काका घर दुआर बनवा लेहन, कम से कम पंखा तो लगवाएन। ओ सुखे काका, काका। हाँ भैया। अरे आवा यार, राजू नहीं के। और भैया जय राम। जय राम काका। कब लौटा आया? अरे अबे आज रतिया में पहुँचे यार, हियाँ तो मार मच्छर छेद के बहा देहन। भाई देहात एरिया के मच्छर ये रहा थे। तो यार काका एक काम करो ना, मच्छरदानी लगवा दो यार। अरे तो यार अपने घरे वाले से ना कहा होगा। असल में यार काका देखो। हाँ। अब के हम ना इतने बड़े मच्छरदानी लाओ मुंबई से ना। हाँ। ओसी पूरा गाँव ढाँक देबे, एक मच्छर बहरे वाले ना जाए पइहें। अरे यार, जो अंदरवा वाले रही हैं। हाँ काका, बात सही कहता, लेकिन हुआँ से एक और दवाई लेके आए हैं। कौन चीज आऊ? मॉर्टिन या तो सुलगा दे तो जितना मच्छर अंदर है, एक्को बहरे जाऊ न पइहें, सबको नानी याद आई जाए। हाँ, ई दिमाग बहुत सही लगाया है। हाँ, तो काका, हाँ। ई पंखवा चलबाऊ करत है कि लगाए ना है यार? वो ना चले। तब? डपन का दी, बटन दाबा दे तब चले। अरे तो दाब दे। और भैया का हाल बा? बढ़िया है भैया, कहो काका। हाँ भैया। अरे बंद करो यार बंद काका। करा, गर्दा उड़ता है तो हियाँ भाई। हाँ, गर्दा तुड़े। के है ने? और भैया आइए, अच्छा कहा समय से आइए। के है ने? अरे यार, इनका चिन्हत ना है ना? ना है काका। अरे यार, हमरे भागरक बेटवा है ने। अच्छा, ये बंटी है ना? हाँ, हाँ, बंटी, चिन्ह तो गया। बड़ा जल्दी बाढ़े ने यार। अरे भाई, खान पियन है, काहे ना बढ़ी हैं? अच्छा कहा जो समय से आ गया तू। अच्छा भाई, का करत है तू? कुछ ना, पढ़त रहे, छोड़ दे। लेकिन हमरे एक बात ना समझ में आता, ई कैसे रहा था भैया तू हुआँ? मुंबई नगरी है भैया, हुआँ ऐसे रहे में पड़ता में हम ऐसा है ना। मतलब लफड़ाई करते का? एकदम सही पकड़ रहा है यार। अच्छा। हाँ, चले खोज हमरे साथे, हमरे के वैकेंसी खाली है। ना है बा, ना है, हमका ना जाए के, गाँव सही बा। गाँव और भैया बढ़िया है सब ना? एकदम बढ़िया का। आ तू भैया सही करे, बहुत मस्त समय पाया। चलाओ चली। आवत है भैया। अरे, आए, आए। का काका? हाँ भैया। मूस ऊस निकला रहन का यार कमर में? मूस नहीं यार भैया, हर 1.5 घंटा बाद बिना इनका दो चार लात दे दे, खुश ना रहते हैं। अरे यार, कौनो गलती के बगैर यार मारत रहते। नन्हैया हमरे साथे बहुत सताया, बहुत गलती करे यहाँ। हाँ। इनका हर 1.5 घंटा बाद मारे थे इनका हम। अरे, ऐसा मारत रहबे, मारत मारत ये खुद ही एकदम तेल ले चला जाए। हमरे साथ ऐसा कामे करे यहाँ, दिन भर में चार दान का मारी थे हम। तो मारा यार काका। काका हो। हाँ। हमका लगता है तनी ज्यादा तेल मार दिया का? ये सब फिट हो जाए भाई, 1 घंटा के अंदर सही हो जाए। ठीक है। भाई 1.5 घंटा बाद फिर देखा जाए। ठीक है। अरे यार, का सही न हो, 1 घंटा बाद सही हो जाए, 1.5 घंटा बाद फिर जब भूल देगा तो कौन फिर सही हो क्या? फिर तो उसे टेढ़ हो जाए। अबकी इत्मीनान से मारब ना। ए, चुप मारा। भैया सुना। हाँ। इनका जब तक मार ना लेत हम ना, हाँ। दिन भर में चार दाई, हाँ। तब तक हमरे पेट के दाना ना पचत। वो असल में काका जानता है? हाँ। तोहरे लगे यार एक और काम से यार। कौने काम से? हमार तनिक जौन आटे गेहूं काटे के है। तनिक मतलब एक आध मचिया कि आधा, आधा मचिया? तो मारा यार। हाँ। अरे खेते गेहूं यार। ए भैया, तू जने बतिया, हम आवत ही हैं। ठीक भैया। काका हम आवत ही, मतलब जाते ही तहीं से घूम टहल के आवत ही। और जल्दी आया। ठीक है। हाँ। जानता काका? हाँ। ओका सोचत ही कैसे कटवाई। ओका? हाँ। हम तो कहत ही, हाँ। गणास या घरे में। हाँ। गणास ले ले बढ़िया। हाँ। और ठीहा धर ले। हाँ। मारा इसे ऐसे लचा लचा मारा, खचर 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 खचर, इतना बड़ा बड़ा टुकड़ा कर डावा, फट से कट जिए। हाँ, जैसे कहत जाबा, आप सबका पता है भाई, हम तो जनते हैं सब दिन मुंबई हैं। हाँ, वो तो बात भाई सही है। मान लिया तू परदेस में रहत है। हियाँ बोआई चला जाई। अब बोआई चला जात है, कटिंग पटिंग करे का, हमसे से पूछबे, राय लेबे, तबे तो काम होए। चला ठीक है, चलता ही गणास से गिरवा दे। चलो ठीक है। आवा यार, जल्दी, कितनी देरी लगोगे तू सब? का भा, काहे बुलाया हो? कुछ खाए पिए ना चले क्या का आज? चलते ना यार, चला। तोरे पैसे बाढ़ा, चला खवावा, हम सब खाए उतारू नहीं क्या? जान तो हाँ, ये यहाँ ना, आपे पैसा कबो खर्चा करे जनते नहीं। चला अच्छा, खवावत है तो ताना ना मारा करा। रुक जा, तनी समावत ही, इतनी देर लेट कर देता, इस समय टाइम हो गई अब। जा। बोलो। पता ना कहाँ चला गया साला आज भाई के, बताओ ना। चला जा, मैं दूसने का यार। चला। आइए हो तुम? हाँ। कोई बन जानी है, कैसे फाट गया था? जैसा भी ना करे, हमारे टाइम में जौन हो जाते एक एक डेढ़ डेढ़ घंटा पे। टाइम हो गई है? हाँ भैया। अदी कैसे फाट गया यार? कोनो कुकुर खदेर ले रहा हो यार। कुकुर ना भैया। हैं? हाँ यार भैया, हर एक डेढ़ घंटा पे ना मार खात रही थे हम। हर डेढ़ घंटा पे? हाँ भैया। और जैसे रिश्तेदारी जाते तब? भैया, उहूँ लौट के आवे पड़त है। ये कपड़वा फिर वो नहीं फाड़े हैं? हाँ, हमारे काके फाड़त हैं, मतलब मारत मारत फाड़ डारत हैं। अरे तो यार, इस तरह कितना कपड़ा तो वो खरीदी है भाई? भैया, रोज ना फाड़त ना, कबो कबो फाड़ जात बस। आज ज्यादा मार खाए हैं लागत है। भैया, चल यार, तई उसे डट के दवाई लेबे यार, बहुत पिरात है। चला ए, चला ना, डेढ़ घंटा फिर हो गया भाई, फिर चला जाइए ये। चला, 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 जल्दी। बतला जी यार। हाँ, बतावा का करे के है? हाँ, बताई, ई कपड़वा उतारे नहीं पाए, कुल गौनम जनवावत यह। बे रोजान उन्हें लखत रहन त का करी, बतावा ता, खाए करे ये तो। खाए करे हो। और एक भलमनसी चुप्पे बटोर के धइ दे, खेत भरे के है। 2-4 मिनट हरदम लेट हो जाता है। बटोर धइ दे, चला सीधा कमरा मशीनी के। मारे मूड खराब करे है तू। का करे, मरबे करते हैं। हम ये तो अब कमो सब बेकार करे है तू। कौन काम हम बेकार करे यहाँ? नान्हे से इतना गलत काम करे न होते। अब बताओ, हमार लाठी डंडा तोहका मारत मारत एक एक बीतक होइ गए सब, और जो ना हाथ हमार खुद पिरात है। तू सुधरबे ना लागत है कबो। तो मारत रहत पिराए है ये। पिराए है ये। वैसे सहुरुआ बात है। एक सब बटोर ले, वो बटोर लावा, वो बात है, थोर के। मनई कहत कि आपन समय से काम कर। अरे तेरी पगले की हमरे ऊपर कहाँ बहावत हा? उ ध्यान ना भवा हा। आँख नाम तोहरे? ये या तोहका गाजी थाने से नहीं गाजी थम। अनर लहसुन। अरे का तड़का छीले का, का हियाँ हमका? तो बस एक ही छोड़े रहा, ले चला घरे। या बाई के तो रहा निकले सुन। कहाँ का? चला आवा, नहीं तो वहीं फिर ज्यादा ही मरबे। वो हटा ले अब। वो डाला ज्यादा मूड हमार जिन सनकवावा। ए मुधरा। वाह बा, पूरा वो हटावा। अरे यार, चलता भाई, ज्यादा मारे लगा जितना लेट होता है। हमार मूड जिन सनकवावा, अब ना कहा चला का तो का। उठा बोलो का। री पगले की। चला। अब ना करब। अब ना करबो। आदत सुधार ले आप है। मारा जो भी आया हमारे को। हरदम ये कहत रहत है। वहाँ आदत ये बाबू से। कहा तो है सुधरिया तो काहे मारते हैं? अब चला, चला चुप्पे। अब ज्यादा बाहर जिन करे।